खींच देहनी, मार देहनी एक तमाचा, ही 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 हँस देले चिंटुआ के पापा। का हो गोल्ला? का हो? आज खूब रगड़ रगड़ धोवत है। हाँ, आज कतौ जाए बे यार। हाँ, तू रोज जाबे करे से। अब आज बहुत निक लागत है यार, नहान धोवा लागत है एकदम चमकत है। आज रोज साँझ मा मुँह निक होई कि का, बतावत है? निक ना हो बात, वैसे टेढ़ू जैसे तोहार मुँह ही बाटे, कितनो चमकाई ना हो, निक ना होए, लेकिन आज थोड़ा लागत है चमक धमक तोहरे चेहरवा पर लागत बा। अरे का बात बा, बड़ा बखानत है। ए भाई, एक काम रहा। बतावा। अपन गड़िया दे देता ना। का कहा? वो अपन गड़िया दे देता, चला जाए ससुरारी। अरे राजू, गड़िये कहत है, गणिये जिन समझ, गड़िये कहत है। अच्छा, हम सोचे गणिये मांगत है। ना भाई, आज कतौ जाए बा। जाए बे यार, ससुरारी जाना। तो हम का करी, तोहर झंझटा तो खुदे निपटे के हमसे का निपोरत है? अरे यार, हमरो बियाह शादी में गाड़ी पाउब तो तोहूँ दे देब। कैसे? पहले जाए के गाड़ी मांग लो, तब कहा बियाह शादी करे। साइकिलियो ना आवे, इतना भिखारी हो चुका है राजू। साइकिल ना आवे यार, बाबू पैसे दे रहे हैं, चला गए बाजारे, मेला देखी आए, पैसे कुल खत्म हो गया। अब जा मेला देखा आराम से। दे ना यार, हमार बियाह हो जाए जौने बच्चा। जना तो अब ये हो जाए तो हमार हो जाए, बताओ तो ऐसे कला बताओ तो। अरे बा सड़ुआइन तोहरो करा दे। नाही, हमका बियाह उआ ना करे, जाए दे, हम अपन गाड़ी न देब भाई। दे देता ना। कहे न चला जा, ना तीन चाप को पलटा देबे, ढेर बोलबा। कहो यार, देबा न त। जाता है, यही चाप को पलटा दे तोका। जा बड़का गाड़ी ले आ। का भाई, का कब्बे से मांगता? अरे यार, एक कब्बे से पटावत है, कहते गड़िये दे दे। सरवा अंग्रेजी बतिया। कहाँ जाबा? जाइत रहा यार ससुरारी। कहाँ? ए ससुरारी यार, कैसे ऐसे बड़ा अचंभा हो जाता है। अबे तो लागत तोहरो बियाह शादी नाहीं भइल बा। नहीं यार, कब्बे से रगड़त हैं, पूछे तो कहा तो कतौ जाबो न करे, हम कहे दे देते, हम जाए ससुरारी से लौट आए। अच्छा, काउ कहन? कहत हैं हम न देब, स्क्रैच आ जाए, पूछे का मूड पे लग चलत हैं। रुका। अरे चले गुजरी। कहाँ चल, ससुरारी जाबे ना? अरे ससुरारी जाबे यार। हम दोनों जने चली। एका कहाँ लिया, ये एका कई दाईं कहे ससुरारी के लाद दे, लेकिन सरवा मनता ही नहीं आए। तो का चले को चल लिया, चल। रुका रहा, बतिया तो हाथ ले। बतिये मानस गुल्ली है। रुका, बतिया ली भैया से। ए गुल्ली यहाँ बा। तोहे यहीं रहा, तोहरे काम हो जाए। चला। लेकिन एका स्क्रैच आए। एक्का ना आए, हम बाटे साथ आप ना। बीच चौराहा में एनकाउंटर होए तोहार से। ऐसे मत करवावा यार, ऐसे बोलबा। का हो, मान गए? मान गए हैं, लेकिन कहते कि स्क्रैच उस्क्रैच ना आवे, नहीं तो एनकाउंटर करवा दे हैं। ए ससुर, स्क्रैच का है, का हम मूड़े पे लेके चलब? चला ठीक बाटे। लेके जाए हो गुल्ला। अरे रच के, अच्छे रच के बताए दे यार, हम एक चलाए वाला ना है। तब का निपोर चाटा भी नहीं लग जाता है जब चलाए ना है। अरे चलाए मतलब ससुर ट्रैक्टर चलाए ही, एका ना चलाए ही। रच के बताए देबा, ट्रैक्टरों में आगे गियर रहा था, इसी से लगाए दिए। एकर कौन ओरी गियर लागत बताए देता ना। तर गणिये गोरिये। ए ससुर। अरे गियर आगे लागत है, पीछे लागत है? इतना ना पता यार, बैठे हो। उतरा, उतरा। अरे, ठोकर ना यार। ना जाब, ना जाब। हमसे ना जाब, उतरा, उतरा। यार। हमार बाबू बहुत मरिए, उतरा, उतरा। ए, इनका उतारा, गोल्ला, गोल्ला उतारा। ये सरवा के देखा है वो। एक अब का यार, दे देता यार। नहीं भाई, ये तू तो गेरा नहीं आज पता बा। अब भाई हमसे 1 घंटा से धोए है। फालतू वाला काम, ए, पहले हटा। अरे यार, छुए का छुए बा? 1 घंटा से गुदे के पगलाई नहीं आए। ए, गोल लाइन काटा वहीं से। हट गया यार। मना करता है। हमरो बियाह होए। हमार बाप बोला लिया हमने, तोरे गाड़ी में अगर रच्चो अरे यार, ना देब ना। तोरे गाड़ी में रच्चो स्क्रैच आए, तोरे गाड़ी में स्क्रैच आए, तो नई गाड़ी दे। ओए, ना गियर पता नहीं आए, गाड़ी ले गया। नई गाड़ी दे दे यार, तो का के तोरे गाड़ी। बतावत हन कला, ए गोल्ला। गोल्ला छुए मत दे। साइकिल खरीदे। ए गोल्ला छुए मत दे। अबे ये हमसे खरीदे है। का हो, तब देत न जावा जाई? नहीं। ये चला जाए। अरे चला जाते, रुका, हम अपने कक्का के लिए क्या जा, जेका लिया को, ओका लिया क्या, जा निकरा। काका पालागी। खुश रहा बचवा, खुश रहा। और? आनंद करा, सब बढ़िया बा। का केस तू चला आया? अरे, ये सरवा रहा बुलावा, ये का करे? गाड़ी नाहीं देत हैं। अरे, इनका काका गियर लगावे, उबे ना करे, तो कैसे दे दी तू, सोचा? एकर सारे गाड़ी जिन दिहे, गाड़ी के बारे का कहा है? का तो गाड़ी जिन दिहे यार। तू काका मजाक कम कर रहा है, अब जा रही है। उम्र में जान तो जुबान फिसल गया तो बच्चा। अरे, समारा, अब लड़के बच्चे का अपने तो ऐसे ना कहत हो बे। ए काका, देवा वाली बात करे। ए यार, हाथ हटाओ यार। काका दे। छुअत है ओकर गाड़ी? काका, इनका समझाओ। जब वो अपनो गाड़ न देत, काहे ओकर गाड़ी छुअत है? हाँ। देख ला काका। मार हो गया, मैं गोल्ला, लाठी लेके आवा। गोल्ला। एक गोल्ला लेके खड़ा रहता है। अब तू हाथ कोई के? का काका? हमरे राज में तू सब मार कर ले भाई से, हाँ? ऐसे में बात ना काका, देख ला तोरे। लंगड़ा त्यागी कक्का के बहुत बड़ा नाम रहा। अबे तू जनता ना। ए काका, ए, ए, देख ला काका, देख ला, ओ बदमाशी करता है ना। बदमाशी नहीं करता है, कब से मांगत है तो आई है देवावे, तू उल्टा सीधे बोलत है। वहाँ चप्पल उतार मार, 20 चप्पल देवावत है ना। हाँ, देवावे वाली बात करे ना। काका। चूतिया नहीं थे। काका, भड़का मत, भड़का मत, जाए देना हो आपके घरे के, लेकिन बार बार, बार बार। अच्छा बताओ, गियर बताओ, एकर गियर बताए कौने ओरी लागत है? अरे कक्का, हम तो ट्रैक्टर गियर लगाए ही, एकर हमें का पता, पूछे के बताए दिए तो ना बताओ। ए कक्का, जब गियर लगावे नहीं जानते, गाड़ी कैसे देई? जब तोहे ये नहीं पता बा, पहले घुंघरू पकड़े कि पहले डंडा, तो तू कैसे गाड़ी चलाउबे? अरे तो जब पहले यार दूरी बनाओ भाई साहब। भाई साहब, नई गाड़ी, हमरे कक्का बहुत पैसे रखे हैं। कक्का, अरे तो एका सारे गाड़ी दिवा ए, ना के जाना। का सरवा ले जाए, लड़की बैठे है, हम कहे हम लिया चले। हाँ। कक्का पत्ता ही गोल। बस। अब अकेले आई देखा था, लाइक पहटा चला जात है, एकदम मान, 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 मान। कहाँ लिया गरन ओयो में? ओयो गाय नारी में लग फट कर रहन, गाड़ी साइड में। केदार ये यार, नारी में ए, कक्का। गए तो नीचे आ रहे, जेकर बेचारे गाड़ी रहे। ए बुढ़ऊ। तक का पैसे भरे। ए बुढ़ऊ, ए। राजू लंगड़ा त्यागी तू पैसा लेबे? हाँ। लंगड़ा त्यागी से। वो अपने समय के नाम चलत रहा सरवा। तू आ यार, गाड़ी देवा, हमार बेइज्जती करावा यार। पहले रुक, इनका हटाओ कक्का, देख लो, तोरे नाते बोलत ना ये। इनका का करी बताओ? अब तू जौन कर। ये कहना है। हाँ। देखुआरी जात हन त लिया के काक जने चला जाए, तोहरे सब एक सेटिंग होई है। हम लिया चला जाए। तोहरे जन, चाहे जितना चंदन लगाओ, वो जा कीचड़ा में लोटे, वैसे भी आई। एक काम कर तू, हाँ। तू लिया के चला जा गाड़ी। इनका लिया के जाए? अब जा देखेगा। हैं? हम पसंद कर ली? पसंद कर ली है, इनके ससुइयों के सी फोटो सोटो लगी। देखवा का तू? अरे मतलब चेक कर रहा यार, ए कक्का, ए, गाड़ी देवा को देवा, वो उतना ऊपर तक रहा, ले आके चलत है। बेटवा, तू समझत ना ये। अरे यार, तू सेटिंग करावत है ये। घंटा सेटिंग वेटिंग मत करावा, देवा उबक नहीं आए। यार, तू हटा। अरे छोटका राजू बड़का गाड़ी वाला भाई है, ए, गोल्ला भाई, रुको रहा, गोल्ला भाई। ए, गोल्ला भैया, मोल्ला भैया, यही कब बस करता है। ए, देखो, जुमान, सवाल बात कर रहे हैं। अबे, घंटा गाड़ी, ए, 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 ए। मारेगा। यार, क्या दौड़ा के मारे, सार ने मारे इनके गाड़ी एक कब जिंदे है। चला, हम तो चलिए ओकरे ससुराल के बात। गोंडाई कह रहा था, देख ले काका। चला, हम तो ओकरे ससुराल ये चली बतिया है। चला। पहले तहीं से उतार ली नीचे। रुका रहा काका। गाड़ी धक्का मारोगे। रुका रहा काका। ए, ए, गिरीश लागे यार, हे, जाए दे यार, हे। अरे, रुका रहा, गाड़ी में। ए, ए, गोल्ला भाई, ए, गोल्ला भाई। गोल्ला भाई। रुका रहा भाई। ए, गोल्ला भैया, चाबी लेके आवा। लेके आवा, एक काका के लिए जाए बताएं से। 10 रुपये करीब तेल वेल भरवा ली है, 5 रुपये भरवाए, तीन बूंद बा। चला ठीक बा, पेट्रोल टंकी तक पहुंच जाए काका, ये बाटन भरवा, ये कहो काका भरवा देबे ना। अरे टंकी पे चला जे, हमार नाम बताई देबे तेल। ए, गोल्ला भैया टाइम से जाए। चल ले, गोल्लवा, हट। आराम से। हाँ, अरे काका, आराम से। अरे, एकदम आराम से। चल, चल।